हाँ भैया, आ गया। हमहू जात है, एक्की बहुत खास है बारात, लेकिन यार लॉकडाउन के बारात या लागत है डर। देखा राम के नाम लइके जात ही। चला आवा देखा जाए लॉकडाउन के का हमका खाए ली। का हो दुलहू, काहे घबरात है यार? सब चला चलिहैं यार, जिन घबरा, जिन रोवा, जिन घबरा यार, सब चला चलिहैं जाने। का भा बिरजू, रामदीन काका, का भा सार, ई दुल्हवा काहे मेहरारू खान रोवत है? हमहू तो बताओ सारे का। एका सारे का आज हंसे के चाही, ई सार है रोवत। बताओ सारे तोका का दिक्कत है? यार बग्गड़, योगी कहे हाँ बारात में सिर्फ 50 बाराती जइहैं। तब सारे का दिक्कत है? यही पे रोवत है तू? न लिया चलबे का 50 जने? इहे दिक्कतिये है। तू सारे कहानी ऐसे बतावत है, साफ साफ बताओ, नहीं सारे मारब वहीं चार लात। यार 50 जने तो होइ गया हाँ, हम यार 51 बाराती ही, लागत है हम ना जा पाउब यार। तक तोरी दुल्हा की, तू सारे न जाबे त का करे जाब हुआँ हम आली निकोले? चल सारे खड़ा हो, रो जिन। यार भैया, योगी ते एक और सिस्टम लगा दीन है कि मात्र 50 बाराती लइ आया, लेकिन यार उनका ई ना पता है कि लौटानी 51 जने होइ जाब। कैसे बताई उनका हम? तू सारे अबे रोवत है, चुप सारे चुप, खड़ा हो, सोचे दे हमका कुछ। अगर उनका बुढ़ऊ की करी, वो करी, रुका। का हो बुढ़ऊ, अगर तू बराती न जात न चले? यार बग्गड़, हमार जाब बहुत जरूरी है यार, हमहिन तो सदिये करावत ही, ऐसे करा तुहिन जिन जा यार। तब तोरी बुढ़ऊ की, सारे हुआँ जाबे चापे। रामदीन। अरे यार भैया यार, हम ना जाब तो यार दुल्हा खिचड़िए न खाए बैठे। अगर सारे दुल्हा न जाए तो का सारे हुआँ केहू पूछे ना, तू सारे जाबे हुआँ खिचड़ी खियावे। चला ऐसे करा, चला चला सब जने रात में लौट आया खाए पी के। और सुन ले जा सब जने, सारे तनी तनी खाया, अगर सारे केहू के पेट खराब भा तो सारे हुआँ ही मारब, वहीं तहार सारे पैंट खराब होई। और बुढ़ऊ तू सबसे ज्यादा पेला, काहे कि तहार जाब बहुत जरूरी है हुआँ। चलत जा फिर चला, काहे देर करता है यार? तू सारे अबे रोवत हा, ये सब प्लान बन के। चल सारे खड़ा हो। आए हम बराती बारात लेके। चुप सारे चुप। आज बना हा बराती सारे, कल से ढोबिया फिर उहे गोबर। आज बना हा बड़का बराती। का हो टोपिया हो, तुहू बहुत हंसत हा। अरे बिरजुआ, सारे तोहका बने के रहन नाऊ, तू सारे बन गया है बराती। हैं? कैसे करबे? तू सारे यहाँ नाऊ बना है बराती। का हो रामदीन, पंडितवा ना दिखाता है यार, कि ऐसे खड़ा रहा जे यार कब तक? देखा कहाँ गया पंडितवा? चला जा, वह दिखाता है खाना की व्यवस्था। चला वह खावा पिया जाए, खाए पी के निकला जाए। ई सार दुल्हवा करे बियाह, हम शायद चली भैया अब अपने घरे खाए पी के। चला हो बिरजू, कुछ खावा पिया जाए अब। हम तो खाए शुरू कर दीन है, अब तू ला। अरे सारे, तू सारे कब से भुखान रहा? शुरू कर दिया सारे अबहिने। का हो बुढ़ऊ, चला ला पनीर उनीर ले, दबाए खाया आज। आया जिन, ये सब तोहरे बिना है, काहे कहा है, आऊ बहुत जरूरी रहना आज। चला। और भैया रे, लॉकडाउन में बहरे जिन निकला, चैनल कर लिहा सब्सक्राइब, घर में बैठ के हमारे अच्छी अच्छी वीडियो देखा, अगर अच्छा लागे तो लाइक कर दिहा।